प्रधान जी नमस्कार। नमस्कार बाबू, और बताओ का हाल चाल है? ई कहा रहे ना प्रधान, जैसे आज जानत हो बाजार है ना, तो कुछ खर्चा पानी दे देते हो। तो कितना चाहिए भैया? ए, दे दे 1000। तो ढेर ना है। ठीक है, जाओ मोबाइल मार देबे हम। मार दियो, लेकिन टेंशन यहाँ ना प्रधान। हाँ। काहे कि हम रुए रुए सबका हथवा गड़वा जुड़ते पकड़ ली थे वोट खातिर तो। अरे तो तोरे सबका भरोसा है भैया, और केकर भरोसा है? हाँ, तब निश्चिंत रहो। हाँ, हाँ, ठीक है। मोबाइल भेज दे तुरंत। हाँ, बिल्कुल, अब भेजे दी था हम। प्रधान हो। हाँ। तुका लागत है वोटवा दे दी? अरे, अब कहा था तो दे, काहे ना? देख रे, घरा भर दलाल है वो। का बात कर? आज यह दुनिया तोसे मांगत है, समोक टाइम में दूसरे जगह जाते, दूसरे प्रधान के लगे। अच्छा? हाँ। चलो दिखाई। चलो तो, देखी तो। लाओ प्रधान, आज बाजार है। नाही भाई, हमें तोरे पर भरोसा ना, तू पुरनके प्रधानों के साथ घूमत है यार। नाही प्रधान, जैसे देखो, हाँ। वो तो एक ठो धंधा हुआ है। देख लो प्रधान, देख लो, देख लो। हाँ यार, ये बहुत मक्कार है सार। देखे? हाँ। अच्छा। हाँ, वरना सार का हम अपने वोटवा ना दिलाओ, हमें खर्चा पानी। अब तोहरे ऊपर एक तरफा वोट जात है कुल, तुहे क्यों हराई ना पैला पैसा। लाओ, लाओ।